ठंडी आइ गया, कुछ व्यवस्था उवस्था करा यार। अरे ठंडी आया का, रजाई व्यवस्था कइ दी एक ठौरे। रजाई ना यार, पिए उए के। ए भाई, ए बगल, ए। पानी ना यार। अरे यार, ए भाई। देखिए यार। क्या हो? तू के है, ई बतावा पहले, रोडवा छाप के खड़ा है। अरे, पहिले के जमाना का आदमी कैसे रहन कि भारी डालत रहन, लेकिन एक बात ये है, ठंडी में नहाए बिना एकदम सेंत जुआड़ है। अरे चुप रहत्या, के आवत है, का का करे है? ठंडी में नहाई खो तो लकड़ी उलाई ले, अब बढ़िया लकड़ी उफाट ये, शरीर गरमा रह जाए, नहाउ ले। अरे, हुचकी आवत यह, का बात यह, गुनगुन के अम्मा त ना मयानी है। ए गुनगुन के अम्मा, गुनगुन के अम्मा, आई का होइ गया है, बोलत नाही यहाँ ये। दो चार दिन बाद होइ गया, आटा रोटी बनावे लायक तो तैयार। हियाँ का करती है? सेम देखत ही और का करत ही? बस ये सेम ही देखबू, हम सोचे हमका मयानी है, हमरे हुचकी आवत रही, चला आए। तोका के था भी न मैं, अब तोका कब कोनो चीज का ख्याल रहत है, खिचड़ी आइ गे बा। आई केथा से आइ गे भैया, कौने गाड़ी से? का कौने गाड़ी से आए खिचड़ी? खिचड़ी त्योहार आइ गे बाटे। अच्छा, त्योहार आ? हाँ। आ तो का करा जात है हमा? हमन खिचड़ी बनत है। आ तो बनाई खाई ले। खिचड़ी न अकेल ना बनत। तब? हमन ऊ बनत है, लड़ुआ बनत है और ढूढ़ी तिलुआ बनत है। अच्छा, तो का दिक्कत यह है? अपने घरे ऊ है ना, पिसान है, और जौन राशनवा मिलत है नमकवा, एक नंबर का नमक होत, आराम से वही घोर के बनाई ले। का तो ढूढ़ी होत हम बनत है, नमक में बनत है, हमन चीनी लागत है। अब तो यह तो झंझट वाला काम बताई देत हू तू। तो का करी फिर, कैसे बने? कैसे बने का? हे, सब बात छोड़ा, ससुररिया से तो उबई करे। कहाँ हुआ सबकी ना, अम्मी हमरे फोन करेन, कहिन बिटिया तबीयत खराब बा, भेज ना पाउब हम। यह तो हमका अच्छा नहीं लागत, लोबोर लोबोर कई के एक साल भेज देंगे, ओकरे बाद एक साल कहिए अब की आता रहे। का उही भरोसे तू रहत है? अब भरोसे रहबे करब, एक साल काहे के भेजत ही फिर? तब की मैं आए गे रही नहीं, बिना भेज दी, नई नई शादी भरा। रुका, फोन लगाई, बताई। अच्छा, रहा दे फोन लगावे का। का भा, डराई गयो, होई गए? भेजे बाटी, हमरे भैया आ रहे, लइके, दई के गए हैं। कब आ रहे हैं? कल आ रहे हैं। कल आ रहे हैं? हाँ। हम कहाँ रहे हैं? ता घरे पतो रहा था। अच्छा, हाँ, हम हुआँ का रहे बगीवा में। हाँ। अच्छा, तब तो अंदर अंदर सब खाए ले होबू, सोचू होबू अंदर अंदर खाए लिए, कहा ये गाड़े के पता ही न लागे। सोचत तो ये रहे, मगर तू न सुंघिया पहुँच जात है, इतना बड़क के दा निकुरो तो बा। फालतू ना बोला ना, जवान भाई, फालतू बकता ही ना है। बकता ही ना है काई के। चला दे, हम पानी पिए भाई, पियास लाग गया फिर तो। चिनिया के जुड़वा कहाँ से होए फिर? कौन जुगाड़ का? अपने जौन पाँच बिस्सा उखिया है। का करी हुए चुहली? अरे हम चूहे के ना कहत ही, पूरी बात सुनबू ना, बीच में लुप्प से बीछी काड़ा से टुपकाई देबू। अरे ओका कहत ही कटाई के लइ जात ही पेरवाई लेबे, ओकरे बाद गुड़ बनवाई लेबे, तब लइके आउब तो ही बनावा जाए। ई तो होइगे बीरबल के खिचड़ी। आ तो खिचड़ी के त्योहार हो तो आ। जैसे बीरबल रहन लग्गी बांध के खिचड़ी चुरात रहे ना, वैसे ता निहात बा, ऊ कहे पेरउबे तो कहे हम ढूढ़ी बनउबे। हाँ, तो फिर चला देखा जाए कैसे होए, ना ससुररिया जौन आए है वो खावा जाए बस। आईफोन क्या? का फोन क्या? चला। ले। दो ये ठीक? पहले तो दो ही ठीक है। हाँ, खाब तो है ये, का ससुरारी से आया है। ई बतावा, 2-4 किलो तो ना आया है? नहीं, 1-1.5 किलो होए। अरे हाँ, हम कहे पूछली ना, एका लइ जाए पड़े चक्की पर। चक्की में काहे लइ जाए खोए? आई इतना लोढ़ा है से एका बनाए यहाँ, ई सार दांते से फुटता ही नहीं है ना, चक्की न फोड़े ना। देसी घी उआ गुड़ या। अच्छा। देसी गुड़े में बनाया बाटे अम्मी हमरे। ई तो हमरे पल्ले न पड़े। खा फिर, कैसे ना पल्ले पड़े? तोरे दांत ना बा का? अरे दाँत आहे, टूट ऊट जत कहूँ पता लाग, बेइज्जती होए। हमहू के लइ जाए के परे हमरे दीदी खिया। काहे का? कोनो जरूरी बा का? काहे नहीं जरूरी है, तू बतावत यह। कुछ बा वो ना देबी ना। जौन आया है ससुररिया से। वो हमरे न भरे के बा। चला ठीक है, तू आपइ रखे रहा, जात ही बजारे से लाई लेब कुछ मर मीठा, तू आया बतावे, बहिन बिटिया के देहे से कम नाही होत। बिना तोरे देहे ना रहाइश ना होए। बहुत अच्छी। हाँ। साहब, बछौना बच्चा करी? बछौना के बचिवा? अरे, उहे होइ गवा। ए, सूरज भैया, रुका। का भइवा? का हाल ये है? हाल तो ठीक ही है। कहाँ जाता हो? कहाँ जात ही, टोक देबा तुरंतै। अरे यार, कहाँ टोके यार? अरे जात ही बहिनी अउरे यार, खिचड़ी लइके। अच्छा, अच्छा, अच्छा। का लइ जाता हो? छोया ना। अरे देखइ देबे यार। अरे का देखइ दी यार, ओका लइ जात ही अपने भैनन बिना। खा ना लेत ही यार। अरे हमा उहै ढूंढी तिलवा के बजाय हम लीन ही आज मर मीठा। यार एक ठे खवा दे फिर। नाही यार, छुआ ना। अरे यार खवा दे यार। तू से रिरकतई रहत है। कहो, कुछ ठंडी आइ गया, कुछ व्यवस्था उवस्था करा यार। अरे ठंडी आया का, रजाई व्यवस्था कइ दी एक ठौरे। रजाई ना यार, पिए हुए के। ए भाई, ए बगल, ए। पानी ना यार। अरे यार, ए भाई, ए। क्या यार? क्या हो? तू के है, ई बतावा पहले, रोडवा छाप के खड़ा है। देखात तोहका ना, ना बतावत है, रोडवा छाप खड़ा है। का नहीं देखात है, ये बीच रोडवा में गपशप करे है? ए, बगली निकल सकत रहा है, चिल्लाता है। का निकली बगली से? कहाँ जाता है ई सब लइके? कहाँ जात ही का? जब पहुँच पाउब तोहरे सबके मारब तब ना। अरे कहाँ जाता जो न पहुँच पाउबे? खिचड़ी लइके जात ही बहिनी अउरे। कबे तो चाउर, तू तो कहता खिचड़ी लइके जात ही। अरे यही चौरवा खिचड़ी बना था। ई बतावा तूसे के होत है पूछे वाले? काहे ना पूछ सकित, बतावा तो, एमा का है? एका ना छुआ, एका हम अपने भाईनन बिना लइ जात ही। अरे देखी का है बे? अरे यार। रुक जा बहिन। के है भा तूसे? अरे तनी देख ली का है बस। पकड़े कबे। ए, फाड़ा ना यार। तनी देखा दे, खाब ना, चेक करते ही का बा बस। अरे तोका का जरूरत है चेक करे के यार? हैं? नमो जाओ। हाँ? और कहाँ जात है? अरे तनिक हमका समकियाइ दी तो है यार। समकिया नहीं सब दे। ए यार, खा जिन समझ ना हूँ लावा। चीनी चेक करते बहुत मस्त माल है यार, लेकिन ये जमा कर रहे हो। अरे यार, तो ए भाई, ए, कहाँ भाई? का दे सारे तो हम कौने के रखती हम? अब का बताई हम? का बा भाई? का भा का यार, देखा तो वहाँ भा दू जने खड़ा रहन, गिरा देहन लागी उगा। हमार गठरी उलाई लेहन भा, ली रहे गचा कोचा कुहो लई गेन। तो का करबे अब? का करब यार, तोरे एरिया में ही भा जाना था उन्हन कौन है? हमका का पता अब के लई गया, हम देखे थोड़ी। अरे यार, अब का हम बताई, का लई के जाई हम? एक फिर हम ले जाई क्या अब? अरे यार, हटते भाई, सब केहू एक ही तरह मिला है। दिमाग खराब होइ गया, जान ले। का करती है हियाँ? केस तू चला आया, बहुत गया तो बहुत ताव में। ताव में का, तोहरे मुँह के भाखा जैसा रहा है। पहिले निहारत रहू जिंजा जिंजा, हुआँ सारन दुई मिला मिल के हमका गिराउ देहन, हमार सब लूटी उलई गएन। भले लई गएन, जब तोका रोके तब तो ना माने, हाँ, नहीं हम जाबे अपने दीदी खियाँ जाबे, जा चला जा। आ त का भा चला गए, त तू बतावत या पहुँचू तो नहीं पाए। भले ना पहुँच पाया, लौटी आया। हाँ, लौट आए, तू बतावे बैठी है। तोहरे ऐसे आदमी रही है ना, तो जान ल बहिनी और आदमी के छूटिन जाए। अब अगर आई गए सारे नहीं कि हमरे ससुरारी से आदमी ना, तो ही मारब गिराए गिराए। कैसे मारबे? कैसे ना मारब, जब हमरे बहिनियौरे हमका ना जाए देबू, तोहरे ना आई है क्यों? गया है तो बहुत ताऊ में, कहे ना पहुँचा है। पहुँचे वाला जब मुँह लइके जाई तब ना, तो पहले ना अपन मुँह दिखाई दू ऐसे। ना मुँह ना, ना पहुँचवा, तो भैया रे नमस्ते, आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में ज़रूर बताइए। तो भैया अगर वीडियो अच्छा लाग होए तो लाइक करिहें और शेयर कइ दइहें भैया वीडियो ना, और जे नए होइहें चैनलवा पर भैया सब्सक्राइब कइ लेइहें। भैया ये हमार बिटिया ही गुनगुन, ये गुनगुन के अम्मा ही। का बिटिया? हैं? चिंतिन ना आया तो। नाही यार, पहचानत यह है। तो भैया अगर वीडियो अच्छा लाग हो तो शेयर जरूर कइ दइहें। अब आज के लिए इतना ही है, मिलब अब अगले वीडियो में। तब तक के लिए। अच्छा, बिट्टी बोले का कुछ? तो भैया रे, तब तक के लिए बाय बाय।